दुलहिन, अम्मा सूती बाटी, जगाई के लाओ, दे दे तोहरे हाथ के खाना खाए। जिज्जी, हमरे बड़ा डर लागत है, पता नहीं सासू अम्मा के पसंद आई हमरे हाथ के खाना कि नहीं। बहुत मन से और बहुत रचि के बनाए है। अरे छोटका, घबराओ ना, खाली माता रानी से यह प्रार्थना करो कि बूढ़ा चुपाई मार के खाई लिए, कोनो बवाल ना करे बस। नहीं तो ना, जनतू नहीं, अगर ये खाई ली ना तो जानो पूरा दुनिया खाई लीस, बहुत छछन्नी है। लेकिन तू डराओ ना, पहले रसोई तोहार हुए, के जाने कुछ ना बवाल करे, खाई लिए। रुको, पहले हम अम्मा के जगाई, तब ओकरे बाद में दियो, हाँ? ठीक है जिज्जी। अम्मा, हे सासू अम्मा। का हुए? का मुहाना बाटिउ? अम्मा अम्मा किहे है, हैं? अम्मा, छोटकी का आज पहले रसोई रहा ना, तो खाना बनाए के लेके आए बाटी। उठो, खाई लियो। अच्छा, खाना बनी गए? लाओ, लाओ तब खाई। लाओ छोटका हेरियन थरिया, अम्मा के देई। लियो बड़की जिज्जी। अम्मा, लियो पकड़ो खाओ। अरे बड़की जिज्जी, ये ऐसे मुँह बाई काहे ताकत बाटी? कोनो गड़बड़ तो नहीं होई गए? खाए से पहिले ही बूढ़ा मुँह बनावत ही। अब का बताई छोटका, हमरे खुदे डर लागत बा। अब मालूम नहीं काहे मुँह बनाई ली। का भे सासू अम्मा? का भे? कुछ कमी बा का? कमी? कमी पूछत बाटू मटका? बहुत कुछ कमी बाटे। का कमी बाटे सासू अम्मा? दू तीन मेर के सब्जी, खीर, पूड़ी, पुलाव, पापड़, मीठा सब बनाए है। का रहि गया सासू अम्मा जौन नहीं बनाएन? मुर्गा, मुर्गा नहीं बनायू। काहे नहीं मुर्गा बनायू? मुर्गा? हाँ, मुर्गा। मुर्गा काहे नहीं बना? अरे हे मटकी, आज बुधवार रहा ना, तो काहे नहीं मुर्गा बना? हैं? ई कुल का बनाए के लेके आए बाटू? ई कुल हम ना खाबे। अरे सासू अम्मा, आज छोटकी का पहला रसोई रहा ना, तो वहाँ मुर्गा नहीं बनत है, भगवान के भी भोग वोग लागत है, तो यही नाते ई कुल बना है शाकाहारी खाना। लिया, शाकाहारी तोहरे लोग हुरा, हमें नहीं खाए का बाटे। हम खाब त मुर्गा खाब, मुर्गा, और कुछो नहीं खाब। अरे बाप रे बाप, पसार दिही आखिर में आपन नौटंकी ये बूढ़ा, नइकी दुलहिन के सामने। मटका, लोले लाल का बिटिया, तुहे मालूम बाटे कि आज बुधवार हो, बुढ़िया मुर्गा खाई तो खाई, तब्बा तरब्बा बरह बिंजन बनवाई दी है, हैं? अरे सासू अम्मा, गलती होई गई। एक बार आपसे पूछ लिहा करा। हम तो सोचन कि आज छोटकी के पहला चूल्हा छुआई रसम हुआ तो मुर्गा नाई बनी ही ना तो नाई बनवाए न। माफ कर दे सासू अम्मा। ए जा तो देवरान जेठान हुराव, ठुसाव अपन अपन नादा कसाव, बरह बिंजन खाए खाए के शाकाहारी खाना हम ना खाबे। हाँ, हम ना खाबे, हमरे खातिर मुर्गा बनाए के लेके आओ तो लेके आओ तब खाब, नहीं तो ई सब भूखे मरब। सासू अम्मा, ई गलत है, केहू के जीव मार के खाए के नहीं चाही, पाप चढ़त है। हे फलाने का नानी, हमें तू ना सिखाओ, ठीक है? जौन तू पढ़ाई पढ़े हो, अपन पढ़े रहो, हमरे आगे पोथी अपन ना खोलो। हाँ, अपने काम से काम रखियो। हम काव खाब, काव पियब, काव पहिनब, काव ओढ़ब, ओसे तुसे नहीं मतलब है, ठीक है? हमें मुर्गा चाही तो चाही। अच्छा सासू अम्मा, शांत हो जाओ, गुस्सा ना करो, हमरे सब बनाए दी था आपके लिए मुर्गा, शांत हो जाओ। हाँ, हाँ, सासू अम्मा, आप शांत हो जाओ, हम अब मुर्गा मंगवाई के आप खरती मुर्गा बनाए दी था। हे मोटका लोला लाल के बिटिया, न तुहे बनावे के बाटे, न झिन्नन के बिटिया के बनावे के बाटे, घुपटारा के बनाई तो क्या बनाई, तो ई छोटकी दुलहिनिया बनाई। आज इनके रसम बाटे ना, पहिला चूल्हा छुआई रसम बाटे, ते नहीं हमें मुर्गा बनाई के खियाई हैं। अरे सासू अम्मा, हम शुद्ध शाकाहारी हई। हमसे ई कुल ना बनी। हम कबो न बनाए ही और न खाए ही और न हम बनाइब। का कहे रे चियरुआ के बिटिया, ते न खाते न बनौते, हैं? ई का? ई तो तोर पपवा हमन के ठग लिहिस, ठग। बियाहवा सदिया तय करत के टाइम तो नाई बताई कि हमार बिटिया भक्तिन बाटी, हैं? न मुर्गा बनावत न खात, हैं? तो हम बियाहवे न करतन। अरे सासू अम्मा, आप टेंशन ना लियो, हम बनाई के देबै। उ नाई बनाओ तो रह दियो, ओका ना बनवाओ से। नाही मटका, हमें केहू के हाथ के नाई खाए के बाय। आज हमें मुर्गा खाए के बा तो इही हाथ के खाए के बाय। हमरे घरे आही ना तो हमरे हिसाब से रहे के पड़ी, हमरे खाए के पड़ी, बनावे के पड़ी और बनाए के खियाहू के पड़ी एन्हे। हाँ। चलो छोटका, ई बूढ़ा हुए, जौन कह देती ना उ पत्थर का लकीर होई जात है। इनके आगे केहू की घर में नाई चलत है, एक पत्ता भी नाई हिलत है। तो उहे कह दी ना बनावे के, तो बनावे के पड़ी। चलो, चलो छोटका, चलो। अरे जीजी, हम ई कुल नाई बनाए कबो। नाई, हैं? बनैबू कैसे नाई? चलो, हम बैठ के बनवाई थे तुहें, नाई तो ई दुनो जेठनियन के तोहरे भरोसा ना बा। एनहीं बनाई के लाई के परस के हमरे आगे धइ दिए, कहिए कि ये छोटकी बनाइस है। बनावे तो मुर्गा तू ही के पड़ी आज, और खाब तोहरे ही हाथ के आज हम मुर्गा। हाँ, चल, चल मुर्गा बना, चल, चल। चलो छोटका, झगड़ा और ना बढ़ाओ, नहीं तो ई बुढ़िया ना बहुत करकचहिन बाटी, बवाल मचाई दिया पाए। चियारू के नानी, आए बाटी हमरे घरे भक्तिन बनाए, भक्तिन बने दियब तब ना बनबू। हाँ, मुर्गा मछरी खाए वाली होई हम। हाँ, बनवाइब, खाब, ऐसे खाए के पड़ी तोहरे सबके भी। चला, चला ओका चला, जरत बाटे, जेठाइन आई ना तो मुँह फेंक के मारब। चला, चला, चला ओका चला। अरे छोटकी, ए छोटकी कहिया, पीछे हटा, हटा पीछे हटा, नानी ना बना, चला पीछे हटा, मगर बनी बाटियो। हे भोले, हमें माफ कियो, हम बहुत बड़ा पाप करी थे, माफ कियो भोले, माफ कियो। का मारा उही में, माई नहीं का उआ उआ की है बाटी, जैसे लागत बा जिंदगी में कभो बनैले नहीं है। बनाओ, बनाओ ऐसे, चाहे डाको, चाहे पोकाओ, चाहे लोट के बनाओ, चाहे बेहोश होई के बनाओ, बनाओ तो खियाओ तो तुही पड़ी अब। चियरुआ एकर बपवा ठग लिहिस हमें ठग, नकली माल थमाई दिहिस। हो देखो, मुर्गा मछरी नाई बनई है, हमें मुर्गा मछरी नाई खियाई है। एक के खवैया हम हई, रोज मिला तो रोज चापी हम। देख होई गए, होई गवा तो ला रोटी भात और ला परस के देखाई। सासू अम्मा, पता नहीं, हमें नहीं समझ में आवत है भाई कि नहीं, आप एक बार चेक कर लो। मोटकी, देख तो, पाक गवा कि नहीं? हाँ सासू अम्मा, चुरी गया है। ए गुट्टैया, थरिया में भात और रोटी लेके आ तो। ठीक है सासू अम्मा। उठ के चली जा यहाँ से, उठ के भाग, भाग यहाँ से। वाह, वाह, किया बाटू, भाग यहाँ से। अब तोहरे दोनों जनी का खड़ी बाटू, नजर तो ना लगावत बाटू का? हाँ? हट के चली जा दोनों जनी। चल मझिलकी, देखा जा छोटकी कहाँ गए। अरे मलकिन, ई तू का करत बाटू? अबहिन दुइये दिन शादी भय भय है, और तू ऐसे नैहरे जाबू, कितना बेइज्जती होई हमार। देखो जी, बेइज्जती हुए चाहे जौन हुए, लेकिन हम ई घर में ना रह पाइब। तार माँ इतना अत्याचार करत ही, हम कब्बो भी मुर्गी मुर्गा नहीं बनाए रहे, हमसे मुर्गा बनवाई है, कितना बड़ा पाप करवाई है। ऐसे हम यहाँ पे रहब तो हमसे ऐसे ही मुर्गा मछली बनवाई है, हम कितना अपने ऊपर पाप लादब। ना ना, हम नहीं रहब यहाँ पे, हमें जाए दियो। हम भोलेनाथ के बहुत मानित है, उनके भक्तन वही भक्तन। हम ना रह पाए बिल्कुल, हमसे ना देख जाई, हमें जाए दियो। ए मलकिन, हमें छोड़ के ना जा, हम ना रह पाइब तारे बिना। हमरे नाते, हमरे नाते मान जाओ, आज से नाई बनावे के पड़ी तुहें, हमार जिम्मेदारी बाटे। हम भौजी लोग के सहेज देब, उनके लोग बनइहैं खियइहैं अम्मा के, तुहें नाई बनावे के पड़ी। मान जाओ मलकिन, मान जाओ, हमरे नाते रुकी जाओ प्लीज। ठीक है जी, आप बोला था तो रुक जाए थे, लेकिन हम ना बनाए, हम मुर्गा ना बनाए, मछली मटन कुछ ना बनाए मामा। अगर दोबारा हमें बनावे के पड़ा ना तो हम ना रुकबे, हम चली जा, फिर तोरो ना मानब बात। एक हफ्ता बाद। अरे कहाँ मर गए रे तीन का तीनों मिली? चाय वाय मिली कि नहीं? खोपड़िया हमार पकड़ ली जतो खराई होई जाता। आओ मलकिन आओ, आओ ले चली तो तुम्हें शिव मंदिर, चल के जल चढ़ाई दियो। अरे सुबेरे सुबेरे मियाँ बीबी टोली कहाँ चल दिहिस? अरे अम्मा, आज सोमवार हुआ ना, भोलेनाथ के दिन है, तो मलकिन हमार हर सोमवार भोलेनाथ के नाम से भूखी रहत ही और मंदिर में जात ही, जल वल चढ़ावत ही, पूजा पाठ करत ही, तो उहे लेके जात रहन शिव मंदिर मलकिन के जल चढ़वावे। सुन टोपिहा बेटउआ हमार, हमें कबो देखे है मंदिर में जाके पूजा पाठ करत, जल वल चढ़ावत, हैं? भूखा प्यासा रहे के, हैं? कबो देखे है? नाही अम्मा, हम तो नाही कबो देखेन। नहीं देखे ना हमें करत, तो जब हम नहीं करते हैं, तो तोर मेहरी कैसे करी, हैं? कैसे करी? अरे जब तक शादी नाई भय रहा, तब तक जौन किही तौन किही। अब हमरे घर के पतुआ हुए, तो जैसे हम कहब, वैसे रहे के पड़ी और वैसे करे के पड़ी। चलो, चलो अंदर जा दोनों परानी, जाथिन मंदिर, मंदिर जाथिन घुमंडा मारे, जल चढ़ावे जात बाटी, भूखी रही है भूखी, कुछ नहीं रहे वहे का जरूरत बाटे। चल के जाओ अंदर, अपन अपन काम करो, चला। अरे सासू अम्मा, हम जब से होश संभाले ही तब से हर सोमवार भूखी रही थे और शंकर भगवान के पूजा पाठ करी थे, तो हमें रोक छेक मत लगाओ हमरे पूजा पाठ में सासू अम्मा। तोरे गोड़े गिरी थे सासू अम्मा, हमें जाए दे पूजा करे के लिए, प्लीज सासू अम्मा। हे अम्मा, ना रोके, जाए दे, मलकिन के जल चढ़ाई आवे दे। भोलेनाथ पे बहुत भरोसा रखत ही, आपन आपन आस्था रहत है, वे भोलेनाथ पे बहुत आस्था रखे हैं, तो अम्मा रोक छेक ना लगा प्लीज, जाए दे। अब्बा दूना परानी का इलीस और पिलीस, चप्पलवा निकाल के चपलियाइब ना, तब भुलाए जाबो भुलाए, ठीक है? कह दिया ना, अंदर जाओ, अंदर जाओ। हमार पूजा पाठ करते नहीं है, भोलेनाथ न जनी किए हो उनका पूजा पाठ करी है ये, गोरहर का झुलुपैया, लोले लाल का नतनी, चियारू का बिटिया। हे भोले शिव शंकर, रक्षा करो। ई कहाँ हमार शादी कराए दियो, जहाँ आपके पूजा पाठ करे के लिए हमें रोक छेक लागत है। अब हम का करी भोले, का करी? सासू अम्मा, छोटकी के जाए दो ना सासू अम्मा, भगवान से बढ़ के केहू नाहीं रहत है। पूजा पाठ में केहू के रोके छेके के नाहीं चाहिए अम्मा। जाए दो, नाहीं तो आपके सराप मिली। ज्ञानी बाबा बनि गए बाटू मटका, सराप मिली हमें, के दिए हमें सराप, हैं? भगवान भगवान केहू नाहीं कुछ हुअत है, ठीक है? ज्यादा अंधविश्वास में जियो ना। चल के आपन आपन सब जनी काम करो, पंचायत ना करो, हमें पढ़ाओ ना सब है। मलकिन हो, अम्मा नाई जाए दिए, बहुते जिद्दीन, बहुते जिद्दीन बाटी, ओकरे आगे केहू के नाई चलत है मलकिन। मलकिन तू टेंशन ना लियो, हम शिवलिंग घर पे लेके आई जाइत है। तू ना उन्हीं के पूजा पाठ करो, तुम्हें मंदिर में भी जाए जरूरत नाई रही। तुहार जैसे मन करी वैसे भूखी प्यासी रहो, पूजा पाठ करो, हम नाई रोक छेक लगाइत है। चलो मलकिन, चलो अंदर, हम आज शाम के ले आइब शिवलिंग। ठीक है। मटका चाहवा लेके वहीं खड़े रहबू कि देबू पिए के? सरा लल्ला के पानी हो जाई तब देबू। एक तो चार दाईं बोले पे तो एक दाईं निकलत हियो, बिल में मिसी अपने। ले लियो अम्मा, लियो। बाप रे दादा, बड़ी डेंजर सास हमरे सबके मिल गए बाटी। नागिन हो नागिन। हाँ, जेकर एक बार डस लिया ना, तेकर लहरियो ना मिली, मरे सांस लेई। एक महीना बाद। बताओ ले, कब से अगोरत है चाय पानी, कौनो देखाते नहीं है, ना बोलत है, ना लावत ही। जाए के पड़ी का हमही का देखाए कि का करत बाटी तीन के तीनों मिली। चली देखी तो का करत ही महारानी लोग। अरे छोटकी, आज ते बड़ी खुश लागत है। झिलकी जीजी, खुश रहबे करब ना, आज इतना पावन, इतना पवित्र दिन, शिवरात्रि है, शिवरात्रि हमरे भोलेनाथ के दिन है। आज जल चढ़ाई भोलेनाथ के अपने, उनके दर्शन करब, कितना अच्छा लागी ना। हाँ छोटका, अब जल्दी से निकल चलो, बूढ़ा बहिन सूती हैं, उनके उठे से पहले ना जल चढ़ाई के अपने लोग चला आवा जाए, नहीं तो जान पइहें तो नाई जाए दीहैं। हाँ जीजी, सही कहत बाटियो, चलो चलो तब चलो। कहाँ चला चलो हो? अरे बाप रे, जौने नगिनिया का डर रहा, वह फटरनिया आई गा नगिनिया। अब का होई, अब कैसे जाब हमरे सब भोलेनाथ का शिवरात्रि के दिन दिल जल चढ़ावे? अब बुढ़िया जाए ना देई। कैसन तोहरे सब जनी आज सुबह में 6 बजे बन ठन के बैठी बाटियो, हैं? कहाँ जाए तैयारी हुअत है? अरे सासू अम्मा, आज महाशिवरात्रि हो, शिवरात्रि। सासू अम्मा, नहाए धोए लो, अपना चलो जल चढ़ावे। हाँ, शंकर भगवान का, हमरे सब वहीं जाइत है सासू अम्मा जल चढ़ावे। अच्छा, ई चेरुआ के बिटियावा जुल्फैया अपना तो पुजारिन रहबो किहिस, तोहरे दुनो जन के बनाई दिहिस, हैं? कहाँ जात बाटू जल चढ़ावे? कहूँ नाई जाए के बा, ना हम जाब और ना तोहरे तीनों जन के जाए दियाब। अरे सासू अम्मा, आज के दिने ना रोको, नहीं तो भोलेनाथ क्रोधित हो जइहें, तो आपके खैर नाई रही। अच्छा, तब देखित तहार भोलेनाथ हमार का खैर करत हईन, का हमें दंड दियत बाटिन, देखित आज हम तोरे भोलेनाथ का। कहूँ नाई जाए के बाटे। चल का बेटवा से कह के मुर्गा मंगवाइत है, चल के मुर्गा बनाओ और हम खाई। राम, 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 राम। अरे सासू अम्मा, ई का कहत बाटियो? अरे सासू अम्मा, ई का कहत बाटियो? आज महाशिवरात्रि हुए, भोलेनाथ के दिन हुए, तुम मुर्गा बनवावे खाए के बात करत हियो? राम, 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 राम। सासू अम्मा, ई कुल ना बोलो। अरे, ये हथवा कैसे नहीं ठीक है हमार? गोड़वा लोड़वा कैसे हमार टूटा जात बाटे? अरे बाप रे, अरे मेरे। अरे सासू अम्मा, ये मोरे मैया, अरे बाबू, बहुत दर्द बाटे, हथवा कैसे नहीं ठीक है? अरे बाबू। का हुअत बा अम्मा? हमा का हुअत बाटे? सही करो हथवा अपन, गोड़वा सही करो। नाई हुअत बा सही, नाई हुअत बाटे। आई ठीक है तुम्हार हथवा गोड़वा, आई ठीक है। ई कुल भोलेनाथ कीन है। कहत रहे ना सासू अम्मा, तो उसे कि भोलेनाथ क्रोधित होइ जइहें, तब गुस्सा होइ जइहें, तो बहुत बुरा होइ जाई, होइगा, होइगा बुरा। आज उनके इतना पवित्र, इतना पावन के दिन के तू मुर्गा मछली खाए के बात करत रहू ना, इतना परेशान किए रहू हमें, सतावत रहू, ई नाते, ई नाते भय है। हाँ, हमहू कैसे लागत बाटे। ई भोलेनाथ क्रोधित होइके तुहार हथवा गोड़वा ऐंठ दिहिन, फालिज मार दिहिन तुहे, फालिज। हाँ, छोटकी के पूजा पाठ करे नाई दियत रहू, व्रत नाई रहे दियत रहू, जल चढ़ावे नाई जाए दियत रहू, इही नाते कुल भय। आज इतना पवित्र, इतना ओथू के दिन बाटे, मुर्गा मछली के बात करबू तो का हाल होई तहार? अरे दुल्हनिया, तने भाषण में दियत रहबू कि मनइबो भोलेनाथ काई, मनाओ हमें ठीक कराई। आज के बाद हम कबो तो लोग के कौनो रोक छेक नहीं लगाइब। जैसे मन करी वैसे रहो, जेका पूजे के बा वका पूजो। अरे माई हो, अरे बाबा हो। सासू अम्मा भोले रटो भोले, भोले रटो भोले, बहुत भोला हिन भोलेनाथ, सब कुछ ठीक कर दिहैं। जय भोले, जय भोले, हर हर भोले, माफ करो हमें, बहुत बड़ा गलती होइगा। तो उन्हें लइके मंदिर चला जाई, जल चढ़वावा जाई। हाँ जीजी, हम लइके आवत हई, लइके आई था तुरंत। छोटका, यहाँ पे जल्दी से बढ़िया के पानी का फुआ हुआ मार के ना गोबरे से लीप दियो, यहीं पे भोलेनाथ के बैठावा जाई शिवलिंगिया। हाँ, ठीक है जीजी। सासू अम्मा, टेंशन ना लियो, भोलेनाथ सब कुछ ठीक कर दिहे। बस रटे रहो भोलेनाथ के, हर हर महादेव, हर हर महादेव रटे रहो और माफी मांगो, अपने पश्चाताप के माफी मांगो, हाँ, अपने गलती का एहसास करके माफी मांगो। हाँ, हाँ, दुल्हन, माफी मांगी था। करो जल्दी से जौन करे के बा। माफी मांगी था हम। बोलो शिव शंकर भोलेनाथ की जय। बुला लो काशी नगरी ओ भोले बाबा, बुला लो काशी नगरी ओ भोले बाबा, बुला लो काशी नगरी ओ भोले बाबा। तेरी नगरी में गंगा बहत है, तेरी नगरी में गंगा बहत है, लगाऊं आके डुबकी ओ भोले बाबा, लगाऊं आके डुबकी ओ भोले बाबा, बुला ले काशी नगरी ओ भोले बाबा। तेरी नगरी में गंगा बहत है, लगाऊं आके डुबकी ओ भोले बाबा। अरे, ई भौजी लोग और मलकिन कैसन घर ही पूजा करत हिन? इनके लोग तो मंदिर जाए वाली रहिन ना। और ई अम्मा कैसन निचवा लेटी बा, रोत बाटी इतना। अरे बाप रे बाप, का भाई? तेरी नगरी में मुक्ति मिलत है, तेरी नगरी में मुक्ति मिलत है, दिला दो मुझे मुक्ति ओ भोले बाबा, दिला दो मुझे मुक्ति ओ भोले बाबा, बुला लो काशी नगरी ओ भोले बाबा, दिला दो मुझे मुक्ति ओ भोले बाबा। तेरी नगरी में मुक्ति मिलत है, दिला दो मुझे मुक्ति ओ भोले बाबा। तेरी नगरी में बाबा अजब नजारा, तेरी नगरी में बाबा अजब नजारा, घुमा दे मुझे काशी ओ भोले बाबा, घुमा दे मुझे काशी ओ भोले बाबा, बुला ले मुझे काशी ओ भोले बाबा। हर हर महादेव, जय हो भोलेनाथ, जय हो काशी विश्वनाथ की जय। तेरी नगरी में बाबा अजब नजारा, बुला ले मुझे काशी ओ भोले बाबा। काशी गए से विपत्ति कटत है, काशी गए से विपत्ति कटत है, काटो मेरी विपत्ति ओ भोले बाबा, सब काटो मेरी विपत्ति ओ भोले बाबा, बुला लो मुझे काशी ओ भोले बाबा। सब काटो मेरी विपत्ति ओ भोले बाबा, सब काटो मेरी विपत्ति ओ भोले बाबा। हे भोला भंडारी, क्षमा करा, माफ करा हमें, बहुत बड़ा अनर्थ करत रहन हम भोले बाबा, हमें माफ करा, हमें ठीक करा भोले, ठीक करा। काशी गए से विपत्ति कटत है, सब काटो मेरी विपत्ति, हे भोले बाबा। बुला लो हमें काशी नगरी, हे भोले बाबा। बुला लो हमें काशी नगरी, हे भोले बाबा। अरे माई हो, हे भोले रक्षा करो, रक्षा करो भोले, हमरो हाथ पैर ठीक करो, हमहू सेवा करी, तोहार मौका दियो भोले, मौका दियो। बहुत बड़ा पाप होई गए भोले, क्षमा करो भोले। सुने है बहुत भोला भंडारी हो, ठीक करो भोले, ठीक करो। हमहू जल चढ़ाई भोले, सब विपता दूर करो हमार। हे भोला भंडारी, शिव शंकर भोलेनाथ, डमरू वाले बाबा, आज तक हमार से कुछ नहीं मांगे है, बिन मांगे आप हमें सब कुछ दे दिए हो। एकरे वजह से हम कुछ भी नहीं मांगे है भोले, लेकिन आज मुंह खोल के मांगित है, हमरे सासू अम्मा के एकदम से ठीक कइ दो, स्वस्थ कइ दो, उनके हाथ पैर सब कुछ ठीक कइ दो भोले, ठीक कइ दो। हे भोला भंडारी, हमरे सासू अम्मा के सद्बुद्धि दियो, उन्हें अपने गलती के पछतावा होए, ऐसन उनके मन में लेके आओ। सब कुछ बुरा जौन करत हिन, सब कुछ छोड़ दे, ऐसे उनके मन में लेके आओ भोले। भोले भंडारी, रक्षा करो भोले। हर हर महादेव, हर हर महादेव भोले। सासू अम्मा के हमरे ठीक करो भोले। जैसन भी हिन सासू माँ हुए, महतारी हुए, महतारी, उनके दुख तकलीफ नाहीं देख जात बाटे भोले। ठीक करो, सब कुछ हुए भुलाई के आपके पूजा पाठ करिहें, कबो भी ऐसन गलती नाहीं करिहें भोले। माफ कइ दियो भोले, माफ कइ दियो। अरे, कैसन हम बैठ गए उठी काई? हमार हथवा गोड़वा कुल सही होई गए। अरे छोटकी दुलहिन, मझिलकी दुलहिन, बड़की दुलहिन, देखा, देखा, हम उठ के बैठ गए। हथवा गोड़वा हमार कुल सही होई गए। कैसे हम बैठ गए, हमें खुद नहीं पता बाटे। सासू अम्मा, ई सब भोले के कृपा है, भोले का है। हमार भोला भंडारी बहुते ही भोला हइन, लेकिन वो जल्दी गुस्सा होती नहीं, बहुत ज्यादा हो जात है तब्बे ही गुस्सा होती हमार भोला। तो देखो, दिल से और अत्थू से माफी मांग लिहू ना, तो माफ कइ दीन तुहें। लेकिन सासू अम्मा, केहू के जीव लेके आपन मन नाय करे के चाही। अपने टेस्ट के लिए ना केहू के जीव नाय मारे के चाही। आज के बाद ही कसम और शपथ ले लो कि मुर्गा मछरी हम नाय खाबे, छोड़ देबे, भगवान में लीन होई जाबे। हाँ, अब पूजा पाठ करब और करे भी दियब। हाँ दुलहिन, सही कहत बाटू, अपने मन के स्वाद के लिए केहू के जीव नाय लेवे के चाही। आज से हम मुर्गा मछरी छोड़ देबे और भगवान में लीन होई जाबे। खूब पूजा पाठ करब और तोहरे लोग के भी करे दियब, कोनो चीज के रोक छेक नाय करब, अच्छे से रहब, अच्छे से। बोलो हर हर महादेव, हर हर महादेव।